करिहइयाँ एकदम अकड़ गवा भैया रे। गए रहे नरेगा में काम करे, ठंडी है, जनबे करत है, वहीं गिर गए रहे भैया रे, बड़ी चोट आए अंदरूनी। करिहइयाँ ओरिहइयाँ एकदम, जंघिया उंघिया एकदम फाटत है एकदम। अइसन होता कि केउ तेल लगाए के मालिश कर देते, सही हो जाते। अरे भैया रे, ए मोटकी बोलाई त, ए चुलबुलवा के माई, चुलबुलवा के माई, मोटकी है रे, ई कनबहिर का जानी कहाँ बाहै, सुनात नाई बे के। सड़ुआइन राम, ए सड़ुआइन, ई हमार सड़ुआइनियो एकदम कनबहिर होइ जाता है अपने बहनिया नइया, कौनो नाई देखात हन। का हो, का नटे फाड़ के चिल्लात है कब से, हैं? अरे मोटकऊ हाथी नंदन हो, कब के चिल्लात है, ये हमार जान निकला था, तू कहत हो हम चिल्लात है, हैं? कौने याद में खोई रहत है, तुन्हन ना सुनाते कब का हम यहाँ चिल्लात है? का हो, बकरा जल्दी से, कब का हकड़ मारे हन। अरे चुलबुलवा माई रे, गए रहे नरेगवा में काम करे, उ गड़हा राम ना देखे, गोड़वा फंस गए, गिर गए, बहुत चोट लाग रे चुलबुलवा माई, पिठिया उठिया अइसन पिराता है, पूछा मत, एकदम अकड़ गवा बा है। आ तनी तेल लिया, तनी मालिश उलिश के देते गोड़वा हथवा मा पिठिया उठिया, यहीं लेटत है खटिया पे। लिया रे चुलबुलवा माई, तेलवा गरम करके लिया दे, मीज दे। हाँ, हाँ, मीज देब वहाँ तोहे, गरम तेल कइके लियाओ, मीज देब। तोहर गोड़वा गड़िया ना मीजे, तोहर गटइयो वहाँ ही दबाई देबे, समझा? अरे पागल औरत, तोके हम कहत ही शरीर मीजे के, हाथ गोड़ पिराता, पीठ पिराता, ते हमार गर्दन दबाउबे, हैं? आई मरत है दहिजरू के नाती, बहकाई के हमने के लियाई गए नरेगा में काम करवाए बिना, हैं? हमार बहिन हुई गिर गई रही, ओकर तबियत सही ना है, ओकरे चोट लग गवा बा है। बेचारी खटिया पर से उठ बैठ नाहीं पावत है, कह रहा तो खटिया पे, कहे लियाई दे, हमरे बहिनिया के दवाई तो नाहीं सुनत रहन, मरत हन दहिजरू पुतऊ। उनके पैसे नाहीं रहते दवाई बिना, और काम, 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 हमेशा इनके काम लगा रहत है। हमार बहिन उ खटिया पे कह रहा था, उठ बैठ नाहीं पावत, डोल नाहीं पावत, हमसे देखा नाहीं जाता है, और उनका जरी मूड़ गाड़ कुल हम दबाई, हम ना दबाओ। हमके पैसा दे, जा अपने बहिनी के दवाई लिया, समझा? दे। अरे पागल औरत, जना हम बैंक ही का, जब मुँह खोला तू दे पैसा, दे पैसा दे, हैं? हम बैंक भई, एटीएम भई, तो ही निकाल दे, पुक से दे देबे। जो नरेगा में कमवा करे है, पैसवा पाए हैं, दे, हम अपने बहिनी के दवाई लियाओ। तोरे भरोसे रहबे तो हमरे बहिनी की तबियत और खराब हो जाए, हमार बहिन एकदम खटिया पड़ी, कुछ खात पियत ना है। अरे भैया रे। अरे मोटकी हाथी नंदनऊ, जौन तई नरेगा में कमवा करे रहू, पैसवा का भो, हैं? आपन पैसा तो जौन पाए रहू पत्ता पत्ता, ओके दबाई के धई ले हो, हैं? अब बनवारी के पैसा पे नजर बा है। अरे बनवारी का लेके टहरत हन, जब आए तो बनवारी के अकाउंटवा में आए कि हथवा में देही? आपन पैसा खर्च करत के माया लगत है, बनवारी फ्री में पड़ा बा है, ला ले लावा, पैसा बा हमरे लगे, जब होए तब पैसा दे, पैसा दे दे। यहाँ सरवा काम करत करत एकदम खिस निपुर जाता, रच के कहे तेल लिया के मालिश कर दे तो हमसे बहस करे बा है। हमने अपने माई की रे कबो गोड़े में धूर नाहीं लगे पास, और ये मरत हन हमने नरेगा में काम करवावत हन, देखे हैं। हमने किस्मतिये बिगाड़ रहा, हमार माई का जानी कौने मनई के साथे बियाह करवाए दे। अरे मोरे मैया रे, हमार सुकून चैन कुल हेराई गवा। ई भरोसे हमार बहिन आई रही, चलते जीजा किहाँ बढ़िया से खाब पिए, मोटाबे, घूमब टहरब, तो ने मरत हन कि हमने दुनो मिलके ले जाई नरेगा में लगाई देन, करे हुई। हमार बहिन खटिया परी बरे भैया। हमार मना तो एकदम चुटुर पुटुर कुछ खाए के मन करत रहा। ई मरियौना तो पैसा ही नाहीं देता है, अब का करी? होता है एक आध पत्ता चाट मिल जाते, एक आध पत्ता चाउमीन खाए ले, हमरो जियरा नगद नाहीं लगता है। कुछ चाट वाट खाए के मन करता भैया रे। आ चुलबुलवा के पापा होए, देखा जेबो में देख दे, देख ला, दे दे हमके, दे दे, जाए अपने बहिनिया के दवाइया ले आई तनी। दीदी का हो? अरे बहिनिया, ते का करे उठ के चली आए हैं? तबियत नाहीं सही, डोलात फिरात नाहीं, कुछ खवात नाहीं बा, का करे उठ के चली आओ? आराम करे चाहत रहा ना, हैं? खटिया पे सो रहा चाहत रहा, उठ के चली आओ हैं। ए दीदी, ए तनी जीजा से कह देते, चाट चाउमीन लिया देते और वो समोसा लिया देते, बहुत खाए के मन करता दीदी। तबियतवा एकदम अच्छा नाहीं लगता है। रची मंगाए दे तू, खाए ले, चाउमीनिया खाए के मन करता बहुत। अरे का करी हमार बहिनी, हमारा जियरा कहत है का पत्ता चाट खाए के, उनसे दहिजरू के नाती से पैसा मांगत है, कहा देना पैसा नाहीं ले बैंक में भाई, का करी मोर बहिनी? ए जीजा, आई लिया देता दुई पत्ता चाउमीनिया हो, एक पत्ता दीदी खाए लेते, एक पत्ता हम खाए ले। हाँ, जियरा कुछ चुटुर पुटुर खाए मन करता जीजा, लिया दे। अरे बहिनिया, हम कब्बे कहे उनसे कि दा पैसा, हम जाई दवाई वाई लियाई, चाट उट लियाई, खियाई दे अपने बहिनिया के। कहत हन एको रुपया नाहीं बा हमरे जेबा में। ए बहिनी, का करी हम? अरे दीदी, अइसन नाहीं होइ सकते कबो कि जीजा के जेबा में पैसा न होए। जीजा पैसा रखे होई। अरे मांगा, या तो फिर द कह दे जाए लेके आवे एक पत्ता अच्छे चाउमीन ले ले, दू पत्ता उहे चाट ले ले, एक पत्ता तू खाई ले, चाउमीनिया आधा आधा खाई लेबे हम दोनों जनी। ए, कह दे दीदी। अरे मोर माई, अरे मोर माई, ई का बा? का बा बहिनिया? का बा तोके? अरे का बा हमरे बहिनिया के? देखा, चुलबुला पापा, का है हमरे बहिनिया के? अरे मोर माई रे। अरे मोर माई, मोर बहिनिया गिर गई। ओकरे दम ना आवे को पैसा के शरीर में। अरे मोर बहिनिया रे। अरे का बा बहिनिया तोरे, का बा? अरे मोर माई। अरे बैठ गवा बा है। हमें तो लगत पालिश मार दे बा है। पालिश तोरे मार दे जहिरू बनवारी पूत। हमरे घरे खानदान में ऐसे केहू नाहीं भरा कि हमरे बहिनी के लकवा मार दे। हमरे खानदान में केहू नाहीं वैसन बा है, समझा? हमार बात मान चुलबुलवा के माई, हमें सही में लगता कि सहुआइन के लकवा मार दे बा। देख, मुहा उहा कुल ऐंठ गवा बा है, यही से उठ बैठ नाहीं पावत है नहीं। हाय, हमरे बहिनिया का है यो? हमार बहिनिया उठ रे। अरे मेरे मैया, के बचावा हमरे बहिनिया के। अरे का भवा हो बनवारी तोहरा सड़ुआइनिया के? कैसन गिरी बा हो सड़ुआइन? ए, पता नहीं छेदी काका, देखत है, हमें लगत लकवा को मार दी बा का? सड़ुआइन हमके कुल हथवा गोड़वा कुल ऐंठ गवा मुहा उहा। ए, देखत है छेदी काका। ए, देखा छेदी काका, का होइया हमरे बहिनिया के? का जाने का होइया हमरे बहिनी के? अरे बनवारी, टेंशन मत ल, टेंशन मत ल हो। ई तोरे सड़ुआइनी के लकवा उकवा नाय मारे बा, ई त मिर्गी हउ हो, मिर्गी। ए, का कहे छेदी काका? मिर्गी? रुक जा, अच्छा जूता लियाथे, जूता, रुक जा, लियाथे जूता। ला छेदी काका, ला, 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 जूता पकड़ा, सुंघावत सड़ुआइन राम के तनी उठे का। अबहीं पट्ट देनी उठ के बैठ गई सड़ुआइन राम, तो टेंशन मत ल। ए, मत रो रे दुल्हनिया, मत रो, तो बहनिया वहाँ उठ गया है, देख एकरे मिर्गिये हबई किहा। अरे दीदी, तू काहे रोवत हो? अरे बहनिया तो ठीक होइ गई। अरे मोर माई रे, बहनिया अच्छी होइ गई। अरे मोरे बहनी तू ठीक होइ गयो, हमें और कुछ न चाहे, हम बस ये चाहत रहे कि हमार बहनिया ठीक होइ जाए। अरे मोरे बहनी तू ठीक होइ गयो, हम बहुत खुश बाई हो बहनी। ऐसे होइ चाहे बहनी बहनी के प्यार। भैया लोग, अगर वीडियो पसंद आए तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिएगा। मेरे चैनल का नाम है बनवारी काका टीवी। मेरे चैनल पे सपोर्ट करिए भैया रे। अगर आप मेरे चैनल पे नए हो तो चैनल को सब्सक्राइब जरूर करिएगा।